बैठी हैं हमरे दीदी और हमरे अम्मा लोग। ऐसे ही आज घूमे आई गई है, ये सब बैठी हैं छेड़ चरावे, महू आई गई है। काहे से कि बारिश भरा, घरे अकेले नीक नाहीं लागत रहा। और हमरे सहेलिया हैं मैडम, ये देख, बैठी नाई की गई। इनका काम धाम ना, घर छोड़ के आई नहीं, बैठी हैं सड़के पे। आइए, जल्दी जल्दी जुड़िए, देखिए हमारे गांव का नज़ारा कितना अच्छा लग रहा है। धान रोपाई हो गया है और कैसन बा हमार गांव, आप सब देखें। और इनका देखा, हाय हाय, हेलो। घूमे आइन घर छोड़ के, काम सब ना रहा इनका कोने। भैया, दीदी, सब लोग का हाय हेलो। और जा जल्दी जल्दी, आज हम 12 बजे ना आए हुए भए, काहे से कि बारिश बहुत होत रही और लाइट कट गई रही, तो बहुत अंधेरा टाइप रहा, एक वजह से ना भए लाइव। तो सोचे कि लावा होई जाए, अब समय मिला बाटे, सब यहीं बैठी रहे, नमो आई गए, बैठ गए। ई सड़क हो गई, देखा, प्राइमरी स्कूल, इधर है दुकान, हमरे गांव के हैं नाई भैया बार काटे वाले। इनके सही कत घुमाउ के है, आज का कहे का, कौन है उ? उनका बिटियो का अमरूद तोड़त है। अमरूद अबे पाउन करे में। तो आइए, आप लोग का स्वागत है। जल्दी जल्दी, जल्दी जल्दी जुड़िए, आइए। का बेफेक नाई परवा बार नाई काटे, बिहान बुध है ने। बैठ, देखिए, देखिए, ए बूढ़ी माई के बकरी देखा, बैठ के बीचे बीच रोड जाम करे बा, रोड जाम करे बा। सड़क हमेशा चलत रहत ही। जवन जवन छेड़ बकरी ले आए, हाय, है तो रोड जाम करे वाले, रोड जाम करे होता भाई। मांग करत हूँ का कुछ मोदी योगी से, ट्रैक्टर रोक के। और देखा, एक जने वा लाठी ले, जितना बड़ा बाटन है ना, बड़ा लाठी ले छेड़ चरावत है चड्डी। गजब, उनकर इतना गर्मी लागत है, देखात ना है, लेकिन देखाइए ना, देखाई। कहाँ देखात है वो? ए, आड़े हैं ना। तो थोड़ा दिखाते हैं ना। हाँ। हाँ, ये दोस्तों जुड़िए, आज ना पहली बार भाई 3 बजे तबे ना आई, 12 बजे रोज रोज सब आवत है मतलब। तो आराम करत हैं। का भव? ए, कहिया, लौट। कहिया? लौट रे। दोस्तों, देखो कितना खराब नाव धरे हैं हमरे गाँव में। एक जने काई सेठ हैं, अपने बकरी बकरा काई नाव धरे हैं। लौट रे। उनकरे आगे बोला ओकर काई। हमर जन बिट्टी हो जात हईन तब आई। चिन्हत है। मोटका, चली जात हईन। छेड़िया लिया जात हईन। हाथ दे, हाथ। तो दोस्तों, बने रहिएगा लाइव में, आप सभी का स्वागत है। आइए, जल्दी जल्दी जुड़िए। का जनी के आवत बा, आवा, जल्दी जल्दी आवा। 12 बजे होई थे लाइव, आज ना भए। और देखा, हमरे गाँव में बहुत तिल्ली बोई बा, तिल के तेल जौन होत है, तिल्ली। तिलो खाए के होई त तिलवा जेका जेका खाए के होई, आवत जा, तिल्ली पिटाए देत जा और ले जात जा। ले जा, तिलो खाए। देखा, यह तिल्ली, पूरा खेतिये तिल्ली के बाटे, धान तिल्ली, धान तिल्ली, और जोन्हरी के दर्शन नाई। कहाँ से लीलगाय और सुगरा रहाई नाई देतन, लीलगाय। जात ही हम घरे। हम ना। छोड़ दे तुम बच्ची से। छोड़ा तनकी, नहीं तो मैं चली जात में चिल्लाए, चिल्लाए इनकर वाली। वो चली जात हूँ ना, तब भागे। जाते घरे, जाब वहीं अंदर। तो चलिए दोस्तों, मिलते हैं अब हम कल 12 बजे। का महीना बीते बा? बेड बांध दे। ऊपर वाला भाई बैठा बा, कहा कहीं कि चल रहे बा।